तो भैया रे, आप सब देखत हो इधर। ए, ऐसे पकड़ ला रे। हाँ, वो हम अरे यार, कितना देर हम रोके रहे, जहाँ संभाल करता ही, वहाँ हम रोकता ही रहे, जान लगी इनका से कि टाइमिंग बनी रहा है। लेकिन अगर वो कह दे तो ना, वो देखा, जहाँ जब वो सारी गलती प्रेम किया है। नहीं, ओमा का बात है ना, ये नहीं लेते। बात सही है। देखा, हम हंस के दुई दार रोके ही। जहाँ ये दतायन है, तो वहाँ हंसब चालू कर देनी। हमरे सही बात, याद रहा ने, याद रहा ने, हमका खोपड़ी उड़ा दे। उनका पर टाइम घूम के हम लखे हैं। कहीं आवती नहीं है। हम लखे हैं। ये लखे हैं, इनका ना है। सुना, इनका और टाइमिंग कहाँ रह जाता है, जहाँ कहते पीछे घूमे, घूमे जिन, जहाँ पीछे घूम के लखे हैं। पीछे घूमे जिन, नहीं खोपड़ी उड़ा दे। का चोरना तो डंडा लग चला, वो घास पीटे के हम लखा दे। तो चला। कल लास्ट बार लेकिन बनावा, तो बनावा। ना? कल आता है ना? का झलको कैसन पड़ा है? आय? प्रेम? सुरती बनावत रहे ना। तू ना काटे बाबू। हाँ, सही बात। गलत जगह गोली करिए, पड़े है। सुरती मलत मलबा का न होए। का प्रेम? हाँ? अरे, गलत जगह तो आता है। इनके नामो तो हुए बा। कुची, कुची। चला यार, हटा यार। ए, जौन बुढ़ीवा कहत है। कैसे? ए, एक बार फिर, एक बार फिर से कर वीडियो में मिला रहा, देखी तो। हाँ, एक दिन हमरो के पा रहा हूँ। ऐसे बात। माइक ये। नहीं, यार, जब तक जहाँ हम कहे कितना टाइम तक वही करत ही। हाँ, तो कहे यार 15 का। आज तोहका ना पता है सोना कहाँ है, चाहे जहाँ सोई गया। एकदम बचपन रे यहाँ का। आज चाहे जहाँ सोई जा, वही चौकिया। Ready, action. ए, उठ। ए, सेठ करोड़ीमल। कौन है बे? ए, उठ पहले। डाकू जगीरा। यार, बेवकूफ बना के भाग गया यार। ना, बेवकूफ ना बनाए हैं। ये बताओ, सोना किधर है? सोना किधर है? तू बताओ डाकू जगीरा, आप तो कितना दिन होइ गए डकुआई करे? हमका होइ गए 15 साल। 15 साल? आहा, एकदम गौरही का, 15 साल डकुआई करत होइ जा, तोहका नाहीं पता सोना किधर है, चाहे जहाँ बिछाए सोई जा। मजाक। मजाक तो उसी मजाक। सरदार जगीरा से मजाक है? अरे गहना पूछत है, कहाँ बा देखा जाए। एक आदमी मेहरारू गहना। अरे चाहे जेते होए। लेके आओ, नहीं तो खोपड़ी खोल देब हम। खोपड़ी खोले बिना हथौड़ी। सरदार! बताई, बताई। ना, ना जगीरा, चला हम देखाओ तो सोना कहाँ। चल। मेहरारू हमार मारे पूरा खेल दिया। सरदार, न्यू ले चला। चल, चल। हाँ, चल। बोल के ये बेकार कर देते हैं ना तनी से। के? ये लास्ट में जौन बोले, तू जौन बोलते रहे। के? एक ही जगह ये लेट करत रही, लुआ से बोलो आपके चक्कर। 11 बजता है। ए, ये हो जात रहा से। जा, जा, का तू बताया हमरे में गोली नहीं। जैसा ही हम कहे, जिब गोली ना खा लिए, गोली तुम अब। तो भैया, आप सब देखत हो, ये वीडियो डाकू वाले शूट होत रहा है। ए, चल लगे। ऐसे हंसत है। नहीं। पहले प्रेम समझिन ना, पहना डंडवा उनके लगा देखाई कि इनके लगा देताई ने। ए, का चुन है? हमका घास पीटे के हो गए तो डंडा लेके मैं चला आया तेरा। हमारी डंडे रात है यार। अब वो हंसे का जौन भाग बहुत। फिर से करत हो उत्ता कैला, जहाँ से प्रेम का बाटे। कम जन मारे आते हैं भाई, देखे तो दिखाते हैं। आय बब्बू, जहाँ से प्रेम गए, वहाँ से फिर कैले। अरे, अब ना होई पाई, होई गए, होई गए, हम बताए रहे तो लेकिन डंडवा घर फेंके ला ना। हम जानत रहे ना, अरे तब का भाई यार, मैंने यार, हम जानत रहे ना, भाई कि यहाँ फोन टाइमिंग ना, यहाँ खड़ी रही, राम जैसे वो डंडा देते हैं और हाँ, बोलत रहे, तने में हो पहुँच जाएगा। दू ठे दे दे। कहा तो गर्मी बहुत है ना? गर्मी तो बहुत है, का करी भाई? अरे यार, एक पक्का घर बनवाए ले, वही में एसी लगवावा बढ़िया यार, आई वही में खाई यार। अच्छा, मतलब 10 रुपया हम समोसा बेचत ही, समोसा, ओकरे बाद एसी चली लगवाए दी, बढ़िया वीआईपी व्यवस्था दे दी, तो हमार का बचबई करे यार? नहीं, जौन अब गर्मी है यार, खाए के मन ना कहा, ये तो पापी पेट के सवाल है, चलाए नहीं तो आइत ना। का करे, पेटवा पापी बनाया? अरे, मतलब भूख लाग रही है यार। अच्छा, आज भैया गर्मा गर्म समोसा। का हो? हाँ। मैदो बहुत टाइट है यार ये। यार, मैदा कैसे टाइट हुई है यार? अब यार देखा, आधा लीटर रिफाइंड डाल के तो मैदा सानी थे यार। कोई जो है तन तूने मिस्टेक मार, पानी ज्यादा पड़ गयो होए। यार देखता एकरे आगे मठरी फेल है। यार खाते है यार, 10 रुपया समोसा में तू पता नहीं का। आज भैया एकदम गर्मा गर्म समोसा। कहो। हाँ। अलुइया कल के या का? यार, तू समोसा खाता है यार कि ओकर मुआयना करता है यार? हैं? कल के आलू आज तक चले? पहले ही बताओ, गर्मी कितना है यार? हमका लागा आज ढंग से भूज ना पाए यार। यार, ढंग से कैसे भूजा जात है? स्वादे ना है ना यार, तनिको खान समोसा यार आज। आज तू हमका लागत यार ब्रश नाय करे हा, जीभ छोले नाय बाटा, ही बिना स्वाद पावत नाय बाटा। दिन भर गुटखा चबा द्या, तो तोहका स्वाद मिले। जानता है यार भाई, यही गर्मी में यार हमरे सढ़ुआइनी के बियाह पड़ गया है भाई, बहुत दिक्कत हुई यार। काहे का? तोहार सढ़ुआइनिया गलि जे का बर्फ खान? अरे यार, गलत बात ना करता ही हम, हमका बहुत दिक्कत हो जाए ना यार, हम गर्मी बर्दाश्त कर पाइत ना है। हाँ। अब जानते हैं यार भाई, हम कूलर और पंखा के तरे रहे वाला मनई। वही निहा दिया है, भुजावे के धान नहीं, लड़किया मांगे चूरा। का मतलब? मतलब यह है कि बेना के खौरे जुआड़ नाई बाटे और हियाँ पंखा कूलर गिनावे बैठा बाटे। देखो भाई,